एक काम करा यार, सही होइ जाबा यार। अरे पदई ओझा लगे बाटे हो। काली माई, ध्यान दिहा, सढ़ुआइनी के ऊपर भूत आइ गा है, इनका भाई ध्यान दिहा। काली माई, तोहरे दुआरे आज आए। बराबर बाबा। अरे जैसे तोहर प्यार हा कि पिपरा के भूत, तो रानी हो उतरत नइखे। एक काम करा यार, सही होइ जाबा यार। अरे पदई ओझा लगे बाटे। हाँ तो एक काम करा, तीन ठे नींबू लइ ल्या और तीनों नींबुओं में ना सुई चोंक ल्या, ठीक है, और लइ जाके पड़ोसी किहाँ बहाइ दिया। हाँ, तुरंते आराम होई। सुनत है? तै रुका यार, हाई कमान आई, जहाँ से बात कैली बताई। कहत है? हाँ, का भा? हमरे बहिनी के तबीयत खराब है। अरे अबही कहब तो अबही खराबइ लागी। अब उनके उमर समय होइ गया है, उनका कइ द बियाह, ठीक है? अच्छा, ढेर के हमार दिमाग ना खराब करा। अरे अब ढेर के दिमाग तो का भा बतावा? अरे उ भूतही बगिया में ग रहिन आम बीने। हाँ। हाँ, तबे हुआँ तबीयत खराब होइ गई। अच्छा रुका, देखत ही त बताई थी। रुका, ऐसे बैठा जा। ठीक है। हाय माई। अरे उनका देखी लड़िका पकड़े बा। देखा हमार ढेर के मूड ना खराब करा, ठीक है? ठीक से बतावा। अरे तो एहमे मूड खराब करे वाली कौन बात यह है? हमार कहे का मतलब ई है कि खिलौंडा खतम होइ के बाटे, उहे या भूत बन के उनका पकड़त है, ठीक है? तो इस तरह बतावे चाही ना, ये कैसे घुमाए फिराए के बात अरे तो अच्छा रुका तो बताई थी, तै अगरबत्ती उगरबत्ती निकाली तो बताई। अबही एक्कई मिनट में भूत उनकई भागी। पदई ओझा जेका जेका आज देख लिहे हैं ना, ओकई ओकई अगर भूत ना भाग गहो, ओकरे घरे से खानदान से भूत हम निकाल देई थे। एक सेकंड रुका, सारा भूत अबही भगाई देबे। अबही देखा, अबही 2 मिनट में अबही याद करी तो बताई। जय हो काली माई, ध्यान दिहा, सढ़ुआइनी के ऊपर भूत आइ गया है, इनका अबही ध्यान दिहा। काली माई, बराबर बाबा। अरे जैसे पकड़े बाटा वैसे तुरंत छोड़ी दो। छोड़ तई, छोड़ दो। चला ठीक है, आराम होइ जाई। अबही 2 मिनट में आराम उनके होई। हाँ बिट्टी, आराम होइ गया? अरे हियाँ 5G का टावर नहीं लाग है कि चालू करत मान नेटवर्क तुरंते जाए के पकड़ ले। अरे अबही देखत ही, अबही आधा घंटा 1 घंटा में आराम होई, ठीक है। दुनिया भर के लुंगेड़ा आवत ही, उनका देखत है तुरंते आराम होइ जात है। अरे तो लुंगेड़ा हियाँ चल के आवत ही ना, तो बोलाए ले तुहूँ आवे हियाँ, तोहार बिट्टी चली आवे तो हियाँ देखी तो सामने से आराम होइ जाई ना। का बहुत नीक सहुरवा है ना, वो जौन बोलाए लेबे। हाँ, बहुत नीक सहुरवा बा। पदई, पदई। का यार, जब उनके नाम ही पदई है, तो उन काम का करिहें? नहीं यार, बहुत अच्छा झारा था। अरे का भा भैया? फालतू बोलता है। कहाँ गए भौजी पदई? का भा, का कमवा है? तई झरावे के रहा। ओकर सबके कुछ काम नहीं रहता का? जब देखा तब मुँह उठाए चल काहे गरमात है इतना? पैसा न लेही का झराई करही त? आय मारे सब पैसा देबे, लेते हैं को झराई कर झराई का आज पैसा लेती। पैसा नहीं तो सब लेती, पैसा लेत होते तो आज ई मड़ही में रही, दुई तल्ला घर बना होते। अरे कंजूस, हाँ धरत, हाँ हम का करी? चुपचाप सब जना हियाँ से निकल ला, जा अपन जहाँ है, हुआँ जा हेरा। अरे यार, चला तू फालतू हियाँ चला हेर ले आया, हमका सबका टाइम वेस्ट करे खातिर। तब तो लइ आइ गए रहे पदई ओझा खिया, चार बात ओके मेहरारू सुनाई दे, का इज्जत रहि गए हो तोहार। अरे यार, ओकर मेहरुआ डाइन है यार, हम का करी? डाइन होते नहीं का, बतावा, अब तो हम तू कभो न कथी नीक होइ सकी थी। ऐसन हमेशा बीमार रहबै। चला पदई ओझा के पता करी थी ना भाई। ए बच्चा, पदई ओझा के जानत है? जौन पादा थिन का? हाँ, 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 कहाँ मिली है? वो उहे बगिया में मिली है। ठीक है। अच्छा, अच्छा, जा। ठीक है। हो तोहर प्यार हा कि पिपरा के भूत, रानी हो उतरत नइखे। आओ, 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 ले आ चौसा आम खियावत ही तोका, आओ। का यार भाई करा, ई ओझा हैं कि इनके प्यार के भूत चढ़ा है? नहीं यार, ये पिपरे से भूत उतारत है। अच्छा ठीक है, चला। चला आओ, चले, देख लीन जाए। आ उतर यार, हुआँ का बैठी है? हाँ, कस भैया, बैठा ऐसे। ले, 2 मिनट रुका। ले आ, ले, लाई ले, खाई ले। ले। का फालतू में पगलाई करता है कि? अरे यार, भाई नहीं ऊपर। बीच में ना बोले, जानता के है? के है? जिन्न है। अबहीं छोड़ देब ना, तो गाड़ी कैसे टट्टी निकल जाई तो, हाँ, ठीक है, रुका रहा तो बताई थी। ले आ, ले ले। ए पुतोई। हाँ। ए, तैं झरावे के रहा, पूरा घर बीमार चलत है। रुका तो बतावत ही, अगरबत्ती कपूर लिहे बाटे और तुरंत अबहीं झारत ही, अबहीं आराम होइ जाई। के घरे में का दिक्कत यह है तोहरे? सब घरे में बीमार चलत है। सब घरे में बीमार चलता है? हाँ। बहुत सही आदमी के पास तू आए है। हमार नाम है जैसे ना, वैसे हमार कामो बाटे। अबहीं रुका, तुरंत अबहीं देखत ही, अबहीं तुरंत आराम होई। जय हो काली मैया, ध्यान दिहा इनका सबका, आज भला कई दिहा। अरे जैसे काली माई एकरे घर में तू आऊ हो, वैसे दुई जने का तू निकार तू भगाऊ हो। आ दूर। के है? अच्छा, चला ठीक है। कहाँ घर बा तोहार? कौड़ियार। अच्छा, का नाम बा? सुखई। आ इनका नाम? ये हमार भाई हैं। अच्छा, तोहार भाई हैं? शकल से तो नहीं बहुत बड़ा चुड़ैली का भूत दिखाता है। चुप रहा, फालतू बात ना बोला। अरे फालतू के बात थोड़ी बोलता है, रुका 2 मिनट, अबहीं हे दूध का दूध, पानी का पानी कई देता है। ठीक। फालतू बात बोलत है। अरे जैसे अब द देखाई तो ऐसे हो रे अरिया, सुखई के घरे में जैसे भूत आई हो। यो बहादुर। अकेला में बात बतावे लायक बाटे। चला। तै 2 मिनट हमरे संगे उधर चला, इनका हियाँ बैठा रहा द्या। हाँ, ठीक है? चला। तू हियाँ बैठा, आवत है हम सब जने। एहमे जानत हा? एहमे यहाँ समस्या, और तोहरे घरे में रुपया पड़ा बाटे, बहुत पैसा तोहरे घरे के नीचे दबाए के रखा बा, वही वजह से आ का कहा थिन, ई इतना तोहरे घरे में दिक्कत चलती है। अच्छा। और हम रुपया निकाल के दे सकी थी। निकाल देबे रुपया? बिल्कुल यार, निकाल देबे, बस खाली हमका तू लियाए के चले, और ओसी पहिले तू आज जा अपने घरे में, हम तोहका भाई रुका हियाँ बैठा, हम बताई देत भाई, लेकिन एका ना मालूम हो चाही, इहे मेन जराटै। अगर ई जान, हाँ, अगर ई जान पाएस तो सारा तितिर का बितिर, जितना भूत चुड़ैल है सब तितिर का बितिर होइ जाई। और पैसा के नीचे जानत है, ऐसे ना पैसा खोद लेबे, ओकरे नीचे एक साँप बैठा है, वो हमरे रहे के बादे तू खोद सकत है पैसा। ठीक है, चला एका ना बताऊ। बैठा इसे। जौन जौन हुआँ सामान लागी एका भगावे बिना ना, ठीक। उ सामान रेडी हुआँ रख्या। ठीक, ठीक। ठीक है? 1 कुंटल ले लिहा नींबू। 1 कुंटल नींबू चाही? अरे यार, वही तोहरे घर के नीचे बिछाउब। ठीक है। हाँ, 1 कुंटल नींबू और का 40 किलो ले लिहा जाफर। आ 5 किलो अगरबत्ती, आ एक तसला माला ले लिहा। ई सब सामान हमका चाही, ठीक है? ठीक है, ठीक है। इतना का करबा, हुआँ दुकान ले आती का? अरे दुकान ना लागी, इतना बड़ा बड़ा तोहरे घरे में जौन का कहत हन बा, भूतवन पड़ा है, उनका भगावे खातिर सब खाए थिन हुआँ, ऐसे नहीं भाग जातेन, उनका सबका खाना आऊ खियावे के पड़त है, ठीक है? ठीक है, ठीक है। अरे यार, कपूर तो हम भूलिन गए, 2.5 कुंटल कपूर लेत आया। ये 2.5 कुंटल का होई? अरे यार, उनका सबका खियावे पियावे पर देखावे के पड़त है कि ई चीज या दिहे हैं, तब जाके वो हटही, नहीं तो इतना बड़ा बड़ा तोहरे घरे में बवाल आए ना, एक्को हटही ना। अब जा तू लोग व्यवस्था करा, हम बताओ, जौन तोहका बताए बाटे ना, उ काम कइ लिहा, ठीक है? ठीक है। हाँ, अब जा। चला आया भाई। हाँ भाई, हम आवत बाटे। चला। जा। चला। जय हो काली। इतना सामान लिया के दे और इनहू के भला हो या तई तो हमरा भला हो जाए। चलत है, क्लाइंट बहुत मोटा मिला बा और गद्दी ही में चापब अमवा लई गया। लई जा हो देवता, चला ले। का यार भाई करा, ई का खोदत है यहाँ? अरे यार, हियाँ मूत बिल कर दे रहा है, खोदत ना है। दोस्त, ई मूत बिल करे खातिर नहीं खोदत है, कुछ बात यहाँ है। नहीं यार, मूत बिल यार, वो खोदत है। का खोदत है? कुछ खोदत है, हमका लागत है कुछ खोदत। कुछ नहीं खोदत है। भाग जा हियाँ से। नहीं, हट जा हियाँ। कुछ नहीं खोदत, मुँह से बिल कर रहा है, खोदत। काहे बरे खोदत है? कुछ बात यहाँ हमका बतावा। कुछ नहीं खोदत, खोदत है बस। बतावा नहीं, हम जाती गुहार करे, पूरे कठिन गाँव गुहार करब। ये ना। का बात या? जब पतई ओझा लगे गए रहे ना, हाँ, हाँ। वो कहे ने कि तोरे घरे में चानी है। अरे यार, पतई ओझा के तू बाती में आ गया। जा तू ओका सारे बोलाए के लियावा, हम दूध के दूध, पानी के पानी कइ दिए। बोलाए के लियावा तू। अच्छा रहा तो जात ही बोलाए के लियावा। ठीक है, हम यहीं नहीं, बोलाए के लियावा तू। पतई ओझा के बोलाए के लियावा, ठीक है? हाँ, बोलाए के लियावा। बतावा, ओझा कहे में घर न गोल डावत है, पागल होइ गया है हमार भाई एकदम। रुका, रुपया यही पे बा। ए, फरुआ ला लो रे। हाँ, कहाँ बा, कहाँ बा? ए, रुका यार। का बा बाबा? रुपया सरक गा। कहाँ सरक गवा? अरे, रुपया सरक गवा यार। कहाँ सरक गवा? रुपया चला गा, तोहरे डेहरी लगे गवा। चला फिर तुरंत। चला। अरे रुक बे यार, ऐसे थोड़ी है निकल जात है कि पैसा ऐसे निकल जात है। फिर? अरे हमें सब टाइम लागत है, उ सब हम कइ पाउब, ठीक है? चलो फिर कौनो दिन आया तो फिर निकाले। हाँ, तो कौनो दिन आओ निकाले खातिर, हमें खर्चा लागत है। अच्छा, कितना खर्चा लागी? अरे अपने हिसाब से देख ला, इससे पैसा बा, खर्चा लागत है। ठीक है, रुका, हम लेके आवत है। हाँ, लेके आवा। जा ले जा, रुका, ले जा भैया तो। का कही हो? तोहका कहे रहे कि एको सौरे के ना बताया। अरे नहीं बता रहे, खोदत रहे, का कहा थी, कहा जात है, गाँव हल्ला मार दे। अरे यही वजह से यार सरक गवा ऐसे। हाँ यार, यही लागत सरकिन गवा। यही वजह से यार सरक गवा। एक आखर तोहका कहे कि ना बताया ना। अरे महाराज खोदई नहीं देत रहा उ, खोदत रहे। चला ठीक है, अब हमें तक रुपया लागी। ले भैया पैसा। ले हो ओझा। अरे यार, इसमें कितना बाटे? अब देख ले। अरे, हमें का देखी, तू पैक करे बाटे तो कहाँ हमरे समझ में आवत बा? देख ले कितना बाटे। अरे, तो ऐसे बताइ दे ना कितना बा। जब तोहका ई नहीं पता है एमा कितना बा, तो तू जमीनी में कैसे देख के बतावत है? एहमे साफ साफ देखात बा कि या पैसवा बहिने बा, तोहे डेहरिया लगे गवा, एहमे साफ साफ देखात बाटे। एमा कुछ नहीं देखात बाटे। तोहका ई नहीं पता है, ई का कहत ही, एमा कितना पैसा है? अरे यार, चला ठीक है, जा। देखा भाई करा, तोहका कहे कि ना ओझा के चक्कर में ना पड़ा, मगर तू ओझा के चक्कर में बहुत हाँ यार, हमार नेक खोदाई जाए। चला ठीक है, ओझा के चक्कर में पड़ गा। चला, जब ओका ई नहीं पता है एमा कितना पैसा है, तो का बताई जमीन में पैसा है। हेलो गाइस, आप लोग को वीडियो अच्छा लगा हो तो आप लोग लाइक करिए, शेयर करिए, सब्सक्राइब करिए और लोगों में लिंक उठा के डाल दीजिए। और आपको ओझा पसंद आया हो, अगर किसी के घर में ओझाई बराबर ना होती हो तो आप लोग हमको बुलाइए, सारा घर में जितना पैसा रहेगा हम लोग तुरंत निकाल के देंगे। वीडियो को लाइक करिए, शेयर करिए, लाइक करिए सभी लोग। शेयर करिए।